एक फूले काशी मा फूलई, दूसरा बनारस हो। सखिया तीसर फूले फूले मोरे अंगना, चौथे मोरे आचर हो। सखिया तीसर फूले फूले मोरे अंगना, चौथे मोरे आचर हो। इहे चारो फूले मई पौतेउ तो शिव का मनौतेउ हो। सखिया निहुरी निहुरी पैया लगतेउ, मांगन कुछु मंगतेउ हो। अरे बस करो अम्मा, बस करो, बहुत नीक सोहर गावत हो। समझ में नाई आवत बा, लेकिन सोहरवा बहुत नीक लागत बा। अरे बच्ची, सोहर गाई थी सोहर, एक एक सोहर गाय गाय याद करी थी। ई दिन आइ जाई तो देखियो, यही अंगने मा किस गाय गाय हम धूम मचाई देब। ई हमरे अम्मा के खुशी एकदम आसमान मा छाई जात बा। लेकिन जहिया पता चले हमरे अम्मा का कि हमरे कुछ नाई बा, हम नाटक करी थई, तहिया तो इनका हार्ट अटैक आई जाए। का बच्ची, तू घड़ी घड़ी सोचा करत हिउ? तुहे खातिर गरमे गरम बाजार से चाउमीन मंगाई दिहन है, त ई नाई कहती कि लाओ गबागब चाय पी ले, बैठ के सोचत ही पता नहीं का। अरे खाई थई अम्मा, गरम बा, यही नाता रुकी है। फूक फूक के खाई लियो बच्ची, गरमे ना खाई। जनती न, ये घर मा ताके झाके वाली बेईमानवन के बिटिया बाटी, ये देख लिहैं तो करकच मचाए दिहैं भतार काटे। अच्छा ठीक है अम्मा, अबे फूक फूक के सेरुआई के खाई लेई थे जल्दी से। ठीक बा बच्ची, नामू नामू चाप लियो, यही मारा तहार मन पसंद मंगाई दिहन है चाउमीनिया हम। हाँ बहिनी लोग, हमरे बिटिया का मटर पनीर का सब्जी खाए के मन कहत रहा और चाउमीन मंगाई दिहन, हमार बिटिया खात बा। और पनीरियो बनाई दिहन, अब्बा अपने बिटिया खवाई देब। और इन्हन बेईमानवन के बिटियन से कहा भतार काटिन से कि बनाई दियो, तो कुल सुनबे नहीं कर। यही मारे हम बढ़िया से बनाई दिहन कि जौन जौन मन कहे तौन खाए पिए। है नहीं तो लड़का के उहो लार वार चुए तो खेलहु लहु नहीं मन कहे। हाँ हाँ बूढ़ा, हियाँ तू अपने बिटिया का नौकरानी बनी है, बढ़िया बैठाए के मटर पनीर खवावती है। हुआँ गोरू बछरू ई उपास करत है, भूखन मरत है, हियाँ अपने बिटिया के सेवा में लागी है ये बूढ़ा टूढ़ा। का जनी कहाँ गई बेईमानवन के बिटिया, नहीं देखाती हैं। अरे भले नहीं देखाती हैं, कुल्हिन बनाए खवाई के तुहें ओत्ते कइ दी, जौन बचे खोचे लुकवाई के धई देई, रात बिरात भुखाई जाऊ तो आपन खायू। हाँ, लुकवाई के धई देई, अगर वह मटकी के नजर पड़ जाए हमरे पनीरी पहियर, तो वह सब खाए, जब वसे बचे तब्बे केउ खाए के पाए। हाँ बूढ़ा, लुकवाई लियो, लुकवाई लियो, जहाँ जहाँ मन कहे कोने अतरे तहाँ लुकवाई दियो, नाई तोहरे मटकी पतोहिया के नजर पड़ जाए, कुल खाए लेऊ। एतना दलिदरिन बाय, कहियो देखे तो बाय नाई मटर पनीरू। अरे दादा रे दादा, ई कुल बतिया सुन तो नाई लिहिस, कब आई गई खड़ी होई गई कि हम जान नाई पाए। लागत है हमरे चाउमीनिया पर केहू नजर बाय नाई, सबके नजर अम्मा पर बाय। लाओ तब तक हम चाउमीनिया लुकवाई लेई। हो देखो, हो देखो बड़की जीजी, वह दलिदरिनिया कहिया हमरे सबका देखते केस चाउमीनिया के प्लेटवा पिछवा लुकवावती बाय। जान परत बा हमें सब कहियो देखेन नाई बाटेन चाउमीन। कहाँ, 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 का हम लुकवावत है पिछवा, कहाँ? कुछ तो नाई लेहे बाटेन हम। अरे ये रजवा रवक बिटिया, उ झापड़ तोहे मारब कि जिंदगी भर तू हकलाबू, बोली नाई पैबू। बसर चाउमीनिया हमरे सब खाई के छोड़ दिहन ई कही के। तू आज आखी देखती है उ दलिदरिनियो, यसस चाउमीनिया खाई के फलानी छोड़ दिही। तू आयु है बड़ी चाउमीन लुकवावे वाली भय है। का जनी कौन जरूरी रहन है माई का प्लेटवा पिछवा चाउमीनिया का लुकवावे का। इनके माई जाती चार गारी और पाइब अब्बे हम। अरे बड़की जिज्जी, केतना बढ़िया खुशबू आवत बा, ई केकरे घर से आवत बा? केकरे घर से खुशबू नाई आवत बा दखिनहा, अपने घर से खुशबू आवत बा। यही जौन बूढ़ा टूढ़ा बाटी, अपने लड़ दुलरी बिटियावा खातिर रच के मटर पनीर बनावती हई, वही का खुशबू आवत बाटे। अरे दादा रे दादा, एतना इनके बूढ़ा के हाथे गोड़े के हड्डी महिया जांगर आई गया बाटे। अपना तो एक गिलास उठ के पानी नाई लेती, और वह अपने दुलरी बिटियावा खातिर मटर पनीर बनावत हैं ये बूढ़ा टूढ़ा। अपने बिटिया के एतना लाड दुलार करती हैं, खटिया पर बैठाए के बढ़िया से चाउमीन मटर पनीर खवावती हैं ये बूढ़ा टूढ़ा। लगाई दियो, लगाई दियो घुघुटहा भतार काटे हमरे बिटिया के नजर टोना, जौने बिहाने हमार बिटिया खटिया पकड़े परी रहे। का जनी के तरह हमरे बिटियन का देखी के बेईमानवन के बिटिया जरी बुतात ही। अरे तनिका उ नादान बा, अनजान बा, नाई कुछ जाने सुनत, ओकर देखभाल कर दीत है। जनन भतार काटिन के देख के हमरे बिटिया का लाड प्यार इनका छाती फाटी जात है। अरे बूढ़ा टूढ़ा, तहार बिटिया अबहीं नादानी है? अरे नादानी नाई है, बनी नादानी है। अच्छे अच्छे का उ पढ़ाए देती है और तुहू पढ़ावती है। बैठ के पढ़ाओ तुहू अब। हे हरिया सुनो सब जनी तो, जस भौजाई हो, जस भौजाई निहायत रहो अपने हद मा। ऐसे आगे ज्यादा बढ़े कोशिश ना करो, नहीं हमहू जब अपने आप पहियर उतरी आइब ना, तो तोहे सबका ठिकवाए दियब भतार काटो लोग। हे हरिया सुनो तो, जौन खटिया बैठे बैठे भैंस खाए खाए चौड़ियाती है, उ खटिया खड़ तूरती है ना। चलो रुको, तुहे तो हम बाद में बताइब, पहले बूढ़ा टूढ़ा भतार काटो से निपटी। हमसे का निपटे आए हो मटका, हमसे का निपटे आए हो? हे बूढ़ा, हम तुसे झगड़ा करे नाई आए हई, हम तुसे साफ साफ कहित हई, जौन ई बिटिया के अपने गुलामी करत हउ ना, ई गुलामी करब छोड़ दियो। गोरू बछरू के ध्यान दियत रहो, गोरू बछरू के ध्यान दियो। ये ड्रामा करत ही, ड्रामा ये। दूध तो चाही सबका एक एक बाल्टी कच्चे ढरकावे कहिया, करे क होत है तो छाती फाट जात है। ये बूढ़ा टूढ़ा, अपने बिटिया के गुलामी करब छोड़ दियो। तोरे बिटिया के हाथ गोड़ बा, तोहर बिटिया कै खाई ले। अरे जैसे पहले चउवा चांगर का ध्यान दियत रहू, चलावत खावत रहू, घास भूसा मनई मजूर कई के, वैसे करो धरो। उनके तो हाथ गोड़ बा, वे कै खाई लेहैं। और चउवा चांगर है, हमरे सबके सहारा है बूढ़ा। ए बूढ़ा, छोड़ी दियो अब अपने बिटिया का गुलामी करे कहिया, तहर बिटिया कै खाई ले। गोरू बछरू पर ध्यान दियो, जे एक पसर दूध दियत है, खाए पी के तोरे जांगर आवत है, तो ऊपर ध्यान दियो अब। अरे ये बेईमनवन के बिटिये, आई हुआ तोरे तीनों जनी हमें काम पर सिखावे दलिद्दरवन के बिटिये। अरे हमार मन, जौन मन कहे तौन करी, जौन मन कहे तौन न करी, जिस मन कहे तैसे हम रही। तोरे सब जनी आई हो भतार काटा लोग हमें काम पर लगावे खरती। हे बूढ़ा टूढ़ा, न तू अपना करबू, न तू अपने बिटिया करे देबू, खाली बैठ बैठ के खाबू, तो हमरो तीनों जनी के काम करे के गर्ज नाई बा। हमरो दादा माई बियाह कई के नाई पठे रहे कि जाओ घरे महिया नौकरानी बन के रहो, काम धंधा करियो, करो चाहे भाड़ में जाओ। हमरो सब जनी जाए थी वल्लभ आराम से। जाओ, जाओ, जहाँ मन कहे तहाँ जाओ, तोरे सबके नाई जरूरत बा हमें। चल दखिनाही चल, बूढ़ा बनौती नहीं, अपना से आराम से बैठ के खावा जाए। और जौन ये भतार काटो आई 14 चाड़ बैठ के खटिया कर तूरत ही, इनका भतार काटो के तो बहुत जल्दी भंडा फोरब हम। बिना भंडा फोरे इनका रहब नहीं भतार काटो के अब। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।